अरे बाप रे बाप, हम तो डेराई गएन दादा, तू कब का आयो है, आय? अरे बहरवा से घंटी बजाई दिए होते हो। अच्छा, ई कुल बात छोड़ो, जौन तोहार पति रहेन, वह आवे वाला रहिन लंदन से, वह आइन कि नाई आइन अबहिन? हाँ, वह आई गइन, कलिया सझवे का आइन है। अरे दादा रे दादा, अरे बेबी, अरे तू कहियो न कहियो हम मरवाए डरबू, एक हम तुहे बताए दीत है, हाँ। अरे तुहे हम बतावे नाई रहा कि तोरे पति आई गए हैं। अरे तू डेराओ ना, वह गहिन अपने मम्मी से मिला, तू काहे डेरात हो, काहे घबरात बाटे हो तू, आय? तोहार बिटियावा कहाँ बा, आय, उहे कहाँ बाटी? अरे तू काहे टेंशन लेत बाटे हो, हम अपने बिटिया के अपने मम्मी के लगे कइ आए हैं कुछ देर खत्ती। अरे वाह सोना, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अब तो दुइ चार दिन हमरे तुझे ने मजा ही मजा रही। अच्छा तू ई हम्मा बताई जो पहिले, ऐसा हमरे सब कब तक छुप छुप मिला करब, आय, कब तक छुप छुप मिला करब? आय, अब हम तोरे बिना हम एक पल जी नाई सकते, नहीं हम तुहा बताई दी बा, तोरे बगैर हम जी नाई सकते ना। तो कुछ करे के पड़ी तुहा, हाँ, नाई हम तुमसे ऐसे छुप छुप कर नाई मिलब, हम तोरे बगैर एक पल जी नाई सकित, हाँ, नाई तो अब तो कुछ करे के पड़ी। काव करे परी हमार सोना, जौन कहो तौन हम करी। हमार जौन पति है ना, उनका काम तमाम करे के परी, उन्हें मार ढारे के परी। अरे सोना, ई काव कहती बाटी तू, आय? अरे तू तो उनके साथे लव मैरिज किहे रहू। हम लव मैरिज ये नाते किहे रहन, हम उनसे लव मैरिज नाई किहे रहन, उनका प्रॉपर्टी, उनका पैसा, जायदाद, हिस्सा खातिर उनसे हम लव मैरिज किहे रहन। प्रॉपर्टी, पैसा, हिस्सा, जायदाद, जमीन तो हमें कुल मिल ही गए बा। और अब हम तुमसे प्यार करी था, अगर जो तू हमें छोड़े बात किहो ना, हम तुहे जान से मार ढारब अगर जो तू हमें छोड़े के कोशिश किहो। अरे हमार सोना, अरे हमार बाबू, नाई छोड़ब हम तुहे, हम तुहे कहियो नाई छोड़ब। अच्छा बाबू, तू जाओ ना, ये बच्चा आए पड़ी ना, तो बहुत ऊ होई जाई, बवाल होई जाई, ठीक बा? अच्छा ठीक बा हमार सोना, जाई था हम, हाँ, बस शाम के टाइम फिर आइब। शाम के टाइम? हाँ बताओ सोना, तू तो कहत रहो ना हम दवाई पियाई दिए है, वो बेहोश होई गए हैं, तो बताओ दवाई से बेहोश होई गए हैं ना वो सही में? हाँ हाँ, बेहोश होई गए हैं, चलो अब। ठीक बा, ठीक बा, चलो जल्दी से, हाँ, रात भर उनका काम तमाम कर दे हाली से। तो देखो बेहोश होई के ये सूता है ना। तब हे सोना, लियो और इनका काम तू तमाम कर दो, ठीक बा? ठीक बा, ठीक बा, लाओ हाली से। देखियो बेबी, हम इन्हें मार ढारन, हाँ, हमरे रास्ते के कांटा बन गए रहे हैं, हमरे दू जने के रास्ते के कांटा बन गए रहे हैं। हाँ, देखो इन्हें मार ढारन हम। साला कमीना कहीं का, हाँ, हमरे दू जने के मिले से रोकत रहे, हम इन्हें एक रोक दिया ना। बेबी, अब हमरे दुई जने ना आपन ऐसो आराम का जिंदगी जिया जाई, ठीक बा? ना रही बांस, ना बाजी बांसुरी। हाँ, हाँ, सोना, ई सही कही, लेकिन इन्हें नीचे उतारो बेड से, इनका हम 15-20 टुकड़ा बनाए के और फिर ओकरे बाद में ड्रम में भर के सिरमिट से जाम कर दी, ठीक है? लियो बाबू, लियो सोना हमार लियो, और हाली से इन्हें काटी के चलो वही ड्रामे में जाम कर देवा जाए। ठीक बा, ठीक बा, लाओ हाली से काटी हम इन्हें। लियो हमार बेबी, हम इन्हें काट के अलग कर देन, अब चलो हाली से इन्हें ड्रामे में जाम कर देवा जाए सिरमिट भर के, ठीक बा? ए चलो इन्हें ड्रामे में पैक कर देवा जाए नीक के, केहू के कानो कान खबर नाई पता चली, न गन्नई है, न कुछ, ठीक बा? चलो हाली से अब। हाँ, हाँ बेबी, सही कहा तू, चलो ये हाली से इन्हें पैक कर देवा जाए, नहीं तो ना, अरे बाप बेबी, केहू आई जाए तो बहुत बड़ा बवाल हो जाई। हाँ, चलो बेबी, यही ड्रम में जाम करे खे ना। हाँ, हाँ सोना, यही ड्रम में जाम करे खे, जल्दी से चलो कई देवा जाए जाम इन्हें। हाँ सोना, तो जल्दी जल्दी करो, नाई केहू आई जाए, हाँ, तो बहुत बगत जाई, ठीक बा? अब हमरे दोनों जने आपन ऐसो आराम का जिंदगी जिया जाई। हाँ। अरे हाँ, हाँ, हमार सोना, चलो इन्हें ड्रामे में पैक कई के हमरे सब चला जाए घूमे गोवा, इलाहाबाद। हाँ, चलो तुम्हें कुल जगह ही घुमाए लाई हम। चलो सोना पैक होई गई ना अब ये, हाँ। शुक्रिया भाई, बहुत बहुत धन्यवाद कि जौन तू अपने प्यार खातिर, हमरे प्यार खातिर आपन कुर्बानी दई दियो। इसे डार्लिंग, ई ड्राम वाला आइडिया तोहार बहुत बढ़िया रहा है। हाँ, ये गन्हाबो नाई करिया, कौनो पुलिस उलिस आए तो जानियो नाई पाई क्यों। हाँ, हाँ, सही कहा था, तू एकदम सही कहा था। हाँ, मने बताओ, हम तोरे प्यार खातिर ना अपन कुर्बानी दे सके थे, और इनका कुर्बानी तो लई लिहन। हम कहा रहन, हमें डाइवोर्स दे दो, हमें डिवोर्स दे दो। अब्बा जो हमें डिवोर्स दिए होते तो आज इनका जान बच गया हुआ, लेकिन आज ना इनका कुर्बानी दिए पड़ा हम, काहे तोसे हम प्यार करते रहे ना। बहुत आए रहे हमसे प्यार करे वाला, हाँ, बड़ा काऊ बना रहे न। हम जैसे प्यार करी थे वैसे प्यार करब कि हमसे प्यार करते हैं हम, हाँ, बहुत हमें मारत पीटत रहे, बहुत अपने मम्मी वाला करत रहे, हाँ, जिन्हें ड्रामे में पैक कर दिया ना, जो ये हमें डिवोर्स दे दिए होते ना तो आज इनका ई हालत ना भय हुआ। तो जैसे प्यार करी था ना, अरे इतना प्यार करी था हम कि केहू के कुर्बानी ले सकी था, अपन कुर्बानी दे सकी था हम। तू कौने खेत के मुरई रहे हो, हाँ? आज तू ड्रामे में हम पैक कर दिहन।